परेशानी बा। कलुए से दर्द के निशानी बा। राम जी, कमर में परेशानी बा। कवन आ साला मारता है? अच्छा, तो अब तोहका बोझवा उठाइ दी, लइ जा। हियाँ पहले बता, हियाँ। का बात है अब? हियाँ पहले। अब का बा? बुढ़ाई तो छठिया जिन बाबू। अबे सारे हमको खिंचावा जिन, कहा था ना, एक तो काम करब ना हम। सारे नहीं के। कितना पढ़े आप? बीए तक। बीए। अच्छा, ये बताओ, खेते वेते में काम कइ लेते हैं? हाँ, पहले कइ लेते, लेकिन जब से पढ़े ओढ़े लाग रहे ना, छोड़ दे, अबे ताई ना करे फिर काम। अच्छा। हाँ। बीए के है तू? चला साइड में आओ, सोचब तो बताओ भाई। लेके ले रहा। तू हो कितना पढ़े यार? बीए। बीए। अच्छा, ये बतावा, गेहूं काट लेते हैं? नाही, खेत में तो कभो ना काम करे। खेत में ना काम किया। तू चला साइड में आवा। चला आया यहाँ नौकरी मांगे, बीए एमए कह के मूड खराब करता है। तू हो, कितना पढ़े आ तू? हम पढ़े ना, ना, 12वाँ फेल है। बस, बस भाई, बस। तोहरेन जैसा हमका आदमी चाहते रहन। एकर मतलब काम हम बरोबर के है खेत में ना? बिल्कुल, एक बेस्सा में 2 किलो खाद छीटे है हम। हाँ, और गेहूं काट लेते हैं? एकदम काट लेब, ये जान ला कि बाल का जो ना डांठो ना छितराई। हाँ, और उ माड़ ओड़ लेत है ना? अरे बिल्कुल, थेथरे मनई लगा दी तो गेहूं है। बस तोहरेन खान हमका चाहत रहन। चला ठीक है ना, तू जान ला हमरे खेते, मतलब घरे का, हाँ। खेते का मैनेजर रहत। हाँ। ये दू जने तोहरे नीचे काम करी। कौनो बात नहीं ना। हाँ, काहे से तू पहले से काम के है, हाँ। अपन ओका ध्यान द्या, सबन का सबक सिखाया पहले। ठीक है। 2 घंटा सिखाए द्या, ओकरे बाद जोने नोस में सीख ले काम, तेनो से बैंक नौकरी अब रख लेब ना। चला ठीक है। ठीक है भाई। ऊ ठीक है, लेकिन हम पहले काम करत रहे, हमका टाइम ना लागे, इनके बराबर करा हमका ना। अरे तो यार, हमरे इनके हर चीज पता बा, ये मैनेजर रही, तू दू जने लेबर रहबे। लेबर ना बनावा हमका, हमको पता है का अथी काम ना करे, यही बस ना। अरे पहले करत तो रहे है। हाँ, तो पहले ओका सीखबे, तब तो जानत हो आगे काम बढ़े। हम सीखे यही बस। अच्छा, ये बताओ, पगरिया कितनी रही? पगरिया वह मान चला 450 डेली। डेली। चलो, ठीक है, सही है। सबके? तो आज में 300 रहे। तो का चला आया ये मत दिमाग चाटे? बीए एमए कइ के आया, ये नौकरी मांगे? ठीक है, लेकिन हमारे को ट्रांसफर करा दे। हाँ, हाँ, सीख लेबे, तोहू के मैनेजर बना देबे यार। ठीक है फिर। ना तो का दुई चेला लेत आया। ठीक है। नया चेला रही, उनका फिर लेबर बना दे, तोका फिर सुपरवाइजर बना दे। ठीक है। ठीक है? ठीक है, एकदम बढ़िया। अब चला, हम तोका खेत दिखाई देता है, बढ़िया ओका काट पीट के एकदम मार ओढ़ के घरे पहुँचाए दे। ठीक है। तबे दिहाड़ी मिले, ना तो का दिहाड़ी फिर मिले ना। हाँ, ठीक है, इनका सबको बताओ, हम तो मैनेजर है। अरे, तो मैनेजर को बताओ, तो तू इनसे कमो करो क्या? अच्छा, अच्छा। हम थोड़ी बैठा रहा, हर काम बताओ भी ना। नहीं, ठीक है, बिल्कुल सही कहा था आप। चला। चला। अरे राम, जवन घाम है कि एक्के जगह बैठे बैठे उबियाई लाग जात है, त एक टहल ले तो शरीर फुर्त होइ जात है। बतावा, यही गाँव के मनई सब बेचारे काट मार के दाना घरे लाके धइ लेत हैं। एक जनी हमरे यहाँ लइ ले है गाड़ी, एह गली, ओह गली, छुछुआ है सारे का। बतावा, जाना अपने घरे में कामै नहीं ना। मारे हा साला मूड खराब करे है। कुल मिलाए के हमहू ना जाब, इनका आपके हम माटिन खवाउब, ससुर के बता दिया तही। करे लौंडे, प्रेमवा। का बात है? अरे चुप्पे चली जाबा, ओलियान या घरा में हुई। का सारन के जनात नाही। अकेले गए बोझ बान्ही आए, सब काम कर लिए। बाबू। ई बताओ कहाँ लहा निकरी आ तू? को ना बाबू, यार दोस्त जात रहन तनी घूमे, हम कहे हमहू चला जाए घूमिए, घर बैठे बैठे उबियाई के कौन काम है यार? हाँ, कौन काम है? हाँ, ससुर के नाती, यार दोस्त काम नहीं है तो का? का ना देते हैं, परसों 50,000 कर्जा लेकर हम फोन करे, तुरंत आई गए खट्ट से। ससुर के नाती, सूखा बीड़ी मांगी, सूखा बीड़ी के पैसा मांगी, एको नहीं निकला। 50,000 उ जो ना पाई गया है, अपने मौके पाया है ना, हमका थोड़ी जो देती है। अब पहले बताओ, जो गहुमा काट के धरे, एक बार के धरे, उ का होई? का होए, का 2 दिन और परा रह दे, और रवाई गए। ससुरा उ ना आती। ये सब रह गया तो करे क्या? हम अकेले अपना ही घरे में। का करबा बाबू, बुढ़ाई दान जंगरवा बचा, खेतन में बारी में लगाए डावा। हाँ, उठा दबका मारब, खबड़िया सन कर देब, यो जान ला साले रह के तो का। कतौ नहीं जाए का है? यार बाबू, न जा तो दिक्कत हो जाए। कवन दिक्कत हो जाए, बता हमका। यार दोस्त रिसियाई जाइए, हारे गाड़े काम आवत हैं। यार दोस्त तो आप भाड़ में गए, हमारे सीधे चुप्पे चला खेते में बस, हमारे साथे। हम खेते में ना जा पाऊ। तो का करे लाग बाटी तू? कुछ ना, हम घर रखाउब, तू जा खेते में काम करा। घर हम का बिकवा लागा? अरे बाबू, जानत ना है ना, सब सोचिए फलनवा घर में गेहूं माड़ ओड़ के रखे हैं, आइए दो चार बोरा खसकाए देंगे तो का होए? ससुर के नाती, गेहूं अबे साला रवा था खेते में बोझ आया, चपारो बुकत यहाँ पे तू। बाबू हो, ढेर गरमा ना, पहले हमार बात समझा। का समझी तोहार बात हम? हमार बात सुने, अबे अगर खेते में 2-4 दिन बोझ और रहे, हाँ। तो घाम लागे। अच्छा। घाम लागे के बाद जोन आटे गेहूं रवाए एकदम। हाँ। जोन 50 मिनट लागे के रहा, हुआं 25 मिनट लागे। तो हम तो कहती बेटवा, हाँ। जौन सबेरे खाए रहा है, हाँ। 2-3 दिन और जिन खाते हैं। हाँ। बढ़िया एकदम फुर्त रहा शरीर तो है, आए? और खा लेबे भाई, तुरंत सोई जाबे, का मतलब निकरे? आए? चला ठीक है, ना जा, फोन करके बता देते हैं। फोन फाटा नहीं करे जरूरत यह है, उनसे कौनो मतलब ना है ना, सीधे भाग के चला घरे बस। घरे था ये यही। अरे, मैं का बताई, खेते, खेते। बाबू, बड़ा घाम लागत है भाई, रख देब ना गोड़ तो करिया हो जाबे। कबे साले, मतलब जमीनिया में गोड़ो रख देबे, जमीनिया करिया होता है। हम करिया हो जाब, अगर करिया हो जाब फिर तोहका दिक्कत होए। कवन हमका दिक्कत होए? अब बाबू, दिक्कत यह है, अगर हम घामे में काम करे चला जाब तो जो ना करिया ना हो जाब, अगर हम करिया हो जाब तो हमका करिया लड़की से बियाह करे के होए। अरे बेटवा, करिया लड़की से शादी कैले ले है? हम करिया लड़की से बियाह ना करब, हम गोर लड़की से बियाह करब। पहले बताओ, हाँ। सारे दुनिया में दाढ़ी रखा, करिया ना दिखाती है तू? ना, खेत में काम करे ना जा, घाम बहुत तेज बा। घाम बहुत तेज बा? हाँ। जब बियाह के लउबे ना, तो तोका उठत बैठत जब गांजे तब पता लागे साले नहीं के। अबे समझ में ना आवता, अबे दिमाग ना खुलता तोरे। चल। ऐसे हम ना बुढ़ाई गया ही। खेतवा में कमवा करत करत तब राज कर गया भाई साले। तब पढ़ो का हो गया, ऐसे ना भया तू। चल अच्छा, ढेर के कलकला जिन, जब कतो जाए लगा तोरे जो ना ऐसन छनछनी बाढ़े। मतलब अबे हम कलकलाता भाई, साले तोका सहूरो सिखाई, हम कलकलाता ही अबे। चला ठीक है, जाते खेते में काम कर ले। हाँ, भाग के जा तुरंत है। कसो काका, कहाँ हलबुलान जात है? अरे यार भैया, ट्रैक्टर आवे वाला है, वह जाते गेहूं इकट्ठा करे, बोझ बना है। अच्छा, अच्छा, ला मिठाई खा। अरे भैया, कौने खुशी में हमका लागत है, जौन काट मांस पहले धइले है, का हुआ है? अरे नाही काका, पहले मिठाइया तो खाबे। बहुत नंबर एक मीठा है। एकदम मस्त, ये बहुत मीठा है। हाँ, वो असल में काका जानता है, हमार जौन भाईकरवा है, हाँ। वो नौकरी पाई है सरकारी। नौकरी? हाँ, वही खुशी मिठाई खवावत ही। अरे, जौन तोरे प्रेम के सथवा रहत रहन है, हाँ, हाँ, हाँ। उहै। अच्छा। वैसे कहत ही काका। हाँ। तोहार लौंडवा कौनो तैयारी वैयारी नाहीं करता है? भैया देखा, एक मतलब कौनो बड़ी नौकरी कोर्स करता है। अच्छा। फार्म वार्म भरे है ओके। हाँ, हाँ। लखत है, उ कहे, "बाबू जो ना 2-4 महीने में नौकरी मिल जाई हमका।" अच्छा, अच्छा, अच्छा। कौनो बड़वार नौकरी के है। नहीं, अच्छी बात, यह नौकरी पाई जाए, अभी नहीं देखा, अब हमार भाई वही जगह नौकरी पाई गया, उन्हीं के साथे उनहु रहत रहन, दुनो जने साथे रहत रहन, घूमत टहरत रहन। बेटवा का बताई, जानता है, हमार लौंडा थोड़ा ढील रहन है। हाँ। फार्म थोड़ा लेट लगाइस है। उहे तो हमहू ना समझत ही यार, कैसे यार पाई जाता है नौकरी, लेकिन बढ़िया है, पाई जाए। चला फिर जा। ठीक है भैया। हाँ। अरे, हिंया के बोझ ना दिखाता है। आ ये तीन चार बोझ उठा है, इनका 1.5-2 घंटा आए होइ गवा, पता नहीं कहाँ चला गा है। बता, हे, ई देखा, बतावा, 2.5-3 घंटा सारे का आए होइ गए, पाँच बोझ रख के न जानी कहाँ निकरि गया है। का बताई कौनी में हेरी? हाँ? हमका लागता हमार लौंडा सहरे बैठा रहे, चिउटी हली है, का कूदत फानत है? परेशानी बा आलुए से दर्द के निशानी बा। राम जी कमर में परेशानी बा। कवन आ साला मारता है? का रे साले महिके। बाबू। तू सारे आई है नाचत यहाँ तू। का होइ जाए तोका साले? नाचत नाहीं ना बाबू, जौन आटे बोझवा उठाए उठाए रखत रहे। तोहरा साथे पढ़वैया बा ओकर भाई, नौकरी पाइ के साले। अत का करबे, दूसरे के देख के जरबे, ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारता अब। मारब सारे जवन दबका तोहका ना होश पतरे में आइया साले। तू घरे ही खेते भरे में रह गया साले। उतनी बड़ी नौकरी पाइ के बेचारा हूँ। तो तुहिन ता जब कतो जाए लागी तो कलकलाए लागत है। जाए दे, नौकरी न पाए है ना, और कुछ ना है। आ तू का करत आए हियाँ? गेहूं बोझ ढोवत रहे यार। 3 घंटा होइ जाए, देखा दे पाँच बोझ रखिया साले। अरे बाबू, इतना तेज घाम है, हमका थोड़ के जुड़वनिया होइ जाए तो रखी ढोए ढोए। मतलब हमारे भूज लेवइया है ना तू? नहीं, भूज ना लेवइया है यार, तू का करे, चला आया, हम आपे धीरे धीरे करी। धीरे धीरे करती, चेचिर के नाती। उठा साले चुप्पे बोझ, भाग यहाँ से लेके। ले चल गाड़। हम तो जानी सहरे आबा, चिउटी काटत यहाँ झटकत पटकत, हमार बेटौना भाग के आए देखत ही, तो नाचत यहाँ तो हियाँ। अच्छा, तो अब तोका बोझवा उठाई दी, लइ जा। हियाँ पहले बता, हियाँ। का बात है अब? हियाँ पहले। अब का बा? बुढ़ाई दा छठिया जिन बाबू। अरे सारे हमको खिंचावा जिन, कहता ना। एक तो काम करब ना हम। सारे नहीं के। उठा सारे चुप्पे। अरे तो ये कह देता हम बोझ न लइ जाए पाउब, तोहका उठाई देता ही। तो उठाई देता ही। ले मूड़े धरा। अरे कहते भलमानसी उठा के धर ले मुड़वा पा। ना कोठी डाउ भाई तोका यो जान ले। एको काम न करे का तोहका। भाग से, भाग यहाँ। बकता ही तोहरे ज्यादा आवत क्या है? नहीं कर चुप्पे सीधा।